हेलो मम्मी जी। हाँ, आप कैसी हैं मम्मी? मैं तो ठीक हूँ। अभी क्या करें, सुबह सुबह अभी चाय बनकर नहीं आया है। पता नहीं मेरी जेठानी जी क्या कर रही हैं, अभी चाय नहीं बनाकर लाई है मम्मी जी। लगता है हमें जुकाम पकड़ लेगा। मम्मी जी, रात को बहुत खांसी भी आ रही थी। यहाँ टाइम से खाना भी नहीं मिलता है। और आप कहती थी कि मैं इतना दहेज दे रही हूँ आपको कि आपको सब बैठा कर खिलाएंगे। यहाँ तो कोई हमें पानी देने के लिए राजी नहीं है। ठीक है मम्मी जी, अभी चाय हो जाएगा तो मैं पी लूंगी, रखती हूँ अभी। भूख से एक तो मेरी पेट में बहुत दर्द हो रही है, क्या करूँ, समझ में नहीं आ रहा कुछ। पता नहीं क्या कर रही हैं सब लोग। जेठानी जी, झाड़ू ही लगाती रहोगी कि हमें चाय भी बनाकर पिलाओगी? मेरे पेट में तो चूहा दौड़ रहा है। अरे दादा हो, महारानी हुकुम डोलाइन, एतना कलकलानी तो जाए खुदई पी लियो, पछलहरवे भुखाई जात हियो। क्या मैं जाकर खुद पी लूं? ये क्या कह रही हैं? मैं इतनी दहेज लेकर आई हूँ, चाय खुद बनाकर पीने के लिए नहीं, समझी? और झाड़ू ठीक से लगाओ। मेरे पैर में देखो झाड़ू लग रहा है, देखो, और यहाँ इतना कंकड़ पड़ा हुआ है, मेरे पैर में तो गड़ जाता है। देखिए जेठानी जी, मेरे पैर में झाड़ू लग रही है, आपको दिखाई नहीं पड़ रहा है और सुनाई नहीं दे रहा है? अंधी हो गई हो, बहरी हो गई हो? काऊ कहे रे भतार काटी क बिटिया, ते अंधी, तोर माई अंधी, तोर बहिनिया अंधी, तोर घर भा तोर खानदानवा अंधा। हरामजादिन, भतार काटी पता नहीं कहाँ बैठी रही सुबेरे सुबेरे करकच करे आई गई। अरे ए छोटका, चहिया ले आई हो? तुमको दिखाई नहीं पड़ रहा है जेठानी जी कि मैं हाथ मुंह धोकर बैठी हूँ और चाय पीने के लिए पूछ रही हो चहिया ले आई? हाँ? जाके मेरे लिए चाय बनाकर लेकर आइए। और हाँ, शक्कर कम डालना, मैं शक्कर बहुत कम खाती हूँ, मीठा कम पसंद है हमें। अरे हे दखनहिया, लागत है कि भतार काटी दादा रोगही बाटी, एकरे लागत सुगर उगर बाटे दादा, लागत है जल्दी मर जाई। जा, ले आओ, थोड़े के लाल मिर्चा डाल दिए खून के, कि जवन अगर कड़कड़ कड़कड़ आवाजिया निकरत है ना, उ ना निकरे। और हाँ, और उ डाल दिए, अदरक ना डाले चाय मा। और थोड़े के ऐसे चायपत्ती मिर्चा डाल के लग दे दे, चीनी ना डाले। अब क्या तुम खड़ी खड़ी मेरी मुंह देख रही हो? जाकर अपनी काम करिए। चैन से हमें बैठने भी नहीं देती हैं लोग। अरे बिलरहा, उहै देखित है जवन कचकुचवा घर तहार अँखिया है बड़ा बड़ा। अरे बड़ी सुन्नर हिउ ना, यही से। पता नहीं कहाँ छछुंदर घत कुलिच्छिन हमरे घर मा आई गई दादा। अरे हेलो छोटका, चाय गरम गरम पियो। हेलो, झगड़ा न करो, लियो लियो चाय पियो। अरे ए दखनहिया, लाव दे हमें चहिया हम पी, वका भतार काटी का करे दियत बाटे चाय पानी आए, उ जाए खुदे पी नाहीं पावत ही, ला हम पी, हमें जाए के खेते बारी। अरे अरे नहीं जेठानी जी, आप मेरे लिए चाय लेके आए हो, मेरे पास आइए, वो मोटी जाकर खुद पी लेगी। आप लाइए चाय मुझे दीजिए। हे अम्मा, अब तू ही बतावो कि चहिया तुम्हें लाइके दी कि वन्हे लाइके दी कि अपने खुदे पी ली आए? अरे आधी नंगी पुंगी कचकुचवा घत आँख लिहे, भतार काटी की बिटिया, तुअर माई काव सिखाए के पठे रहिन आए रे, काव पठे रहिन कि बुढ़िया से पहले अपने पेट मा हुरे बैठे रहे, खाए बैठी रहे आए? पहले घर मा बड़ी बड़कवा हन, पहले हम चाय पानी पीबे, तब पियो सब जने। लगता है मम्मी के पास फोन कर कर और तुम लोग की शिकायत बोलना पड़ेगा, क्योंकि हमें चाय नहीं दे रही हो बनाकर, खाना भी नहीं दे रही हो ढंग की, पानी भी नहीं दे रही हो। और दहेज तो इतना ली थी, इतना ली थी कि क्या बताएं। इतना दहेज लेकर किसी और के घर में जाती ना तो मुझे रानी बनाकर सब लोग रखती, और एक तुम्हारे घर में पता नहीं कहाँ गंवार और ग्वाड़, क्या बोले आप सबको। अरे ए अम्मा, अम्मा हो, ये तुम्हें देखो का कहा थी, गंवार कहा थी। अरे आधी नंगी पुंगी खटिया बैठे बैठे जवन खटिया कर तूरत हिउ ना, अब्बे तहार वो बुलबुलिया उखाड़ लियबे, जवन तहार झोटवा है, दुनो अखिया तो तहार अब्बे निकाल लियबे, जाने रहिउ। ओ my God, जाहिल गंवार लोग, किस किसके मैं पल्ले पड़ गई। ओ my God, हमें तो इस घर में कभी आना ही नहीं चाहिए। हाय रे हमारी मैया, अरे बप्पा रे बप्पा, ई तो दादा अम्मा का गरियावत ही। हाय रे दादा। ललकी, ए ललकी, का भे रे तोका, का के फुसफुसात है वहीं खड़ी होई के आए? अरे हमार अम्मा, तुहे काव बताई? अरे ऐसे ना बताई, अब कनवा में आई तो तब बताई थे, रुक जाओ। अब तोहरे लगाई बताई, अब कनवा में बताई, हमार अम्मा रुक जाओ, आई गयन। अरे हमार अम्मा, उ तो कहत बाटी गरियावत ही, धड़ाधड़ गरियावत ही हमार अम्मा। कहत ही तोहरे माई का, तोहरे माई का। अरे दादा, तू सुनियो नाहीं, हम कुल समझित है हमार अम्मा। अरे हमार अम्मा, अब समझ जाओ, काऊ कहत बाटी। दादा रे दादा। आई रे मोरी मैया, दादा हम्मै गरियावत ही। अब ना जियब दादा रे दादा। रुक जाओ, भतार काटो क हम बताइत है। करे भतार गरियावत आए, तोहरे माई के, तोहरे का बोलत हम्मे ऐसे निहारत है, तोर माई के, तोर मौसी, तोर बुआ का है, आए, ते हम्मे ऐसे कुल कहत बाटे, ऐसे? हाय रे मोरी मैया, हमरे दुई दुई पतोह हिन दादा, आज तक हमसे जबान नाई लड़ाइन है। ये भतार काटो आइ के अभी एक्कौ साल नाई भे दादा, घर मा उ करकच करे हिन सबेरे सबेरे पछलहरवई उठ के। हट, क्या बोल रही हो आप सब? हे, हे, हट तुअर माई, हट तुअर दादा, हट तुअर बुआ, हट तुअर मौसी, हट ते आए। हो देखो इंग्लिश मा गरियावत ही, हाय रे हमार मोरी मैया, हे अम्मा। अरे दादा, ये तो इंग्लिश मा गरियावत ही दादा। हट तो, हट ऐसी आओ, इनका सब झोंटा उखाड़ लिए। ऐसी आओ तो, ऐसी आओ। का पे हो दखनहा, काऊ फूक दिहु अम्मा के कनवा मा? हो देखो का झोंटवा पकड़े हिन। अरे कुछु नाई हमार जिज्जी, कुछ नाई हमार ललका जिज्जी। जवन तू कहियो बाटे, उही से उनके गई झोंटवा पकड़े हिन। तू काऊ अम्मा के कनवा मा फूक दिहु आए? अरे हमार दखनहा बहिनी, ज्यादा कुछु नाई, कुछु नाई ज्यादा। Oh my God, oh my God, कब्बे नहीं इंग्लिश झाड़ करिन। हमार अम्मा से कहन कि तोहरे माई के कहत बाटिन, तोहरे माई के, समझ जाओ। बस यही से अम्मा गुस्सा आई गई। देखत ना मजा आवत है, रोवत ही, एकर बुलबुलिया उखाड़े झोंटवा पकड़ के।